अरे मैडम जी, जंगलवा में कहाँ लेके दौड़ा रही हैं, मेरे समझ में नहीं आ रहा है। अरे उ जौन तीन ठे चोरवा ना है, डाकू है ना, उ मतलब जितना मनई आवत है सबके बहुत परेशान कइले है, उन्हें पकड़े भी जाए। अरे मैडम जी, काहे अपना जनवा और हमारा जनवा आप प्रॉब्लम में डाल रही हैं? सारी, अब 500 तइके चाही। ए भोसड़े वाले उस्ताद, 5000 दे। अच्छा चल सारे, इतना माल इज्जत से बोलत है, ले ले, आओ ले ले। अब मैडम जी, प्रमोशन आज हो जाए। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का रे, ई हमरे मेहरारू है, केहू और के? नहीं, पड़ोसी खैला, तो आँख फूट गया, लौकत ना का? अरे, ई का भेसा बनाए है? तब का, रील बनावत है। रील बनावत हऊ? हाँ। अब हाँ बाबू कौनो ओरी से अइहन न, तोहार मोबाइलिया त कुचबे करिहन, आ तोहू कुचि लेइहन। अरे बाबू, तोहू देख ले, बाबू तार का करिहन? अरे बाबू के रील बनावे के कि हमके बनावे के? जो अच्छा साड़ी जल्दी से पहन जाओ ना हुए, नहीं तो वहाँ बाबू कतो से आवत होइहन, समझी आए? नहीं, हम साड़ी ना पहनब, हम सूट पहन के रील बनाइब, रोज बदल बदल के बनाइब कि एक रोज बनाइब? तोहार रही भेसा, तब हाँ लातो खाबू। हाँ, बुढ़ऊ का करिहन? कुछ ना बुढ़ऊ करिहन। सारन के दाढ़ी बनावे कहे त इतना छोट छोट कइ देन। करे, ई कवन हौ रे? ई तोहार पतोहिया हौ। ई पतोहिया हौ हमार? हाँ। नहीं, तोहरो फूट गया का अँखिया? फूट ना गया है, वहाँ तोही फोड़ देब करे, ई का पहिने है रे? आय? रील बनावत ही। रील बनावत हईन। दुनिया के बिटिया पतोह चली जात हईन त तुहू चली जाबू का? हाँ, संस्कार नाम के कौनो चीज होत है कि ना रे? हाँ, तो एक्का एक्का रोज रोज पहन के बनाई, बदल बदल के पहनाई तब न जाई, अच्छा अच्छा दिखी। अरे राम रे राम। तब तो का? तोहे चली हम ऐसे मेकअप करवाई के रोड पर घुमाई का रे? तो हाँ? का भला, चला और अच्छी बात रही। अच्छी बात करे, ई तई का हम सुनत है रे, ई कैसे इतना बोले ला? बाबू, हम जौन कितना बार मना करे है, जौन ई सुनते ना हो गई। सुनते ना हो, तुरंत जो साड़ी पहन, तुरंत ना जो जाए पहन। साड़ी पहना। का ना पहनबी? ना पहना। ना पहनबी? ना। कैसे ना पहनबी? चल, चल, तुरंत पहन। चल पहन, पहन नहीं, तुरंत यहाँ घर से निकल। नहीं, चला, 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 जल्दी साड़ी पहना। ए रे, एक भाग यहाँ, तुरंत हमरे घर से निकल। तै निकल आज के बाद। का? ना निकलब। ना निकलबी? ना का? नहीं। तै निकल यहाँ से। नहीं, हमरे घरे रही जी। यस, तै निकल। हटा, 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 निकालत है। अरे हे देखा, नहीं, तो कैसे यहाँ से निकल, मारता? निकल। हाँ? हटा। निकल। निकल। ये देखा है? हाँ। करे? का? चुप रहा, बुढ़ऊ, चुप। अरे राम रे, अरे राम रे। ये यही देखा? मारे कहत रहे बाबू कि जौन हुआ कि तई कादे के पतो लिया है, इहे लेके आ है ना? अरे तो सर, तू देखे के रहा, तू का आन्हर रहा, तब तक कहे, "अरे बाबू, एक नंबर माल है जाए।" आय? अरे तो हम का जानत रहे, तोहर पूरा जौन है, तू सब पंचायत ले गए रहे, देखा है। बतावत है, तुरंत। अरे राम रे राम, हे देखा, करे कौनो सिखाए न कार्य के। अब हमें का मालूम, घरे ये था, यही भरे हुई क्यों? आ भाई, आज घरे ऐसे एके निकालब घरे में। यही मारे कहत रहे बाबू कि जौनो चार छह जने जा, चार छह जने जा, कादे से देख के आ जाए। तो गा रहा, कहा, "हाँ बच्ची, ठीक बाटे।" अरे तो सारे तो गा रहे तो ना जानत रहे, ऐसे निकले, नागिन निकले, तुरंत एके घरे में आवे नहीं दे। हाँ, डस लेबू तो हमहू डस देबै, समझू? हाँ, आवा तू घरे तो है, आवा, आवा घरे, आवा तो है। चला बैठा। अरे राम रे राम, करे ई कहाँ से सीख के आई है ई कुल रे? लागत है वो मोबाइलिया चला चला तो वही में से कुल सीख ले हो का? तोहई सरऊ इही के नाते कहत रहे, तू बड़की मोबाइल पहिले जिन दे, त बियाहे आए पहिले तू मोबाइले थमाई दे बड़की, आय? अब का करी, जिद कर रही है, का जो ना करी, जिद करे रही। अब ला उहे देखा। अब तीन चार ठे बना ले, अब चली घरे, अब दूसरे दिन बनाइए। करे, ई त हम सरवा पागल आइ गए। हे रे, हे, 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 ए! अरे राम रे, हे देखा, ई त बराबरी बैठे लाग रे, हे देखा। का भाई बैठ गया था? का भा? तब का? आय? खटिया ना बैठे के? तोहरे से बड़ो बड़ो पतोह आइन, बैठबे ना करिन, त आई के बैठे थे हमरे बराबरी रे। सब बैठे जाए जिन, हम सबसे बड़ी है, हम बैठे। ये देखा, अरे राम रे। मारे कहत रहे बाबू, अनपढ़ लिया, आवाज लिया है, पढ़ी लिखी ले। पढ़ी लिखी का सारे तोर कमी हो, ते का करे मोबाइल लेके दे? और हे रे, हे, तै सुन ले, तै के मोबाइल में अगर रील बनावे के ना, तुरंत तै निकल, अपने नैहरे निकल। निकल, हाँ, जा के तुरंत। अरे राम रे, हे देखा, ताव देखावत रे। हाँ। तुरंत जा, फिलहाल मऊ ये ना रहे के बना बना खिया के तू बियाई गले। अरे राम रे, जो, जो, हाँ, जो, जो। ए देखा, ई तो तुरंत ही है, तुरंत ही कहाँ जाब रे? हाँ, ले। यही मारे कही छे। हो, वाह, हो, देखा कितना तेज जाता। अरे वो देख। जाए दे, जाबो जिन करे ते जाए दो के। ना जाबा। जाए दिन, अइहे लौट के, चार दिन जइहे अघाय के अइहे फिर। हम जाबे न करे। हाँ, ससुरवा में, ससुरवा में का कहत है नौकरी? नैहर कहत है ना? नैहर। हाँ, नैहरवा में जस बीते ना, ओस पता चले। चल, तई काम धंधा कर, छोड़, जाए दे। चला। जाए दे। और तहू सारे जाए जिन, तई के बताई देते हम ना जाब, जाबे तू ही आना, हम ना जाबा। हाँ, चल, हमहू जाब न। देखी थे ना। जाए, जाए, कौनो बात ना हो। अरे राम रे राम। ए बच्ची, 1 मिनट रुक, तनी तो पैसा दे हम तई के ना, तनी जो बाजार से कुछ ले आओ तनी से। जा लेके आवा बाबू। बाबू लागत है वो पैसवा चोराई धरे हन का जौन हुए। अरे राम रे, अरे मोरे मैया रे, रे बाप रे, हम तो बर्बाद हो गए रे। का भाई बाबू? का रे, 50,000 वही कलिया निकाल के लिया के रखे रहे, का भरे? ले, लागत हउए लेके गइल का? अरे राम रे राम, तबे तउआई के गबई करी है। यही के मारे कही थे बाबू, जौन हो पैसा कौड़ी हिसाब से रखा कर, हमें बतइबे ना करते ना। अब का बताई, उ लेके गई, गई तो गई, हमार पैसो लेके चली गई। यही के मारे कही थे बाबू, हमें पैसा दे दो कर, हम कायदे से रखी। हाँ, तो सरऊ तोहू कवन कम है, तो मोबाइल बड़का बड़का दे देबा, हैं? घाम लागत रे चेलवा, भोसड़ी वाले घाम लागत रे, घाम लागत रे चेलवा। ए उस्ताद, ए, ई कोतड़ा में जौन हगे बैठे है ना, इस तरीके काम उम ना चले। हगे ना बैठे, नंदा दे बैठे। चुप सारे नहीं थे। पेटे सारे कुछ हइये ना, अब एक हफ्ता से खाए न पिए ना, अंडा देवा देवन, पेशाब होत ना, हगवा सब का सारे तुरंत बकवास फाने आ रे। तब का भोसड़ा वाले उस्ताद बन गए? तो सारे उस्ताद करिए हुए थे, उस्ताद है क्या? और का, जब कोनो व्यवस्था नहीं है, ए, चुप रह, नहीं तो अभी चल, जेल में बंद कर दी तू के सबकी। ससुर नहीं तो एक तो कहाँ से पुलिस वाला कपड़ा चोरी पाएगी और हम क्यों बे मार के सारे गांड तोड़ देब तोर। किलाटी असन न सरऊ चरऊ उड़ान करत हन, बात करत हन, चीलिक ना उड़ाई के। एका सारे के मारी का रे दुई पड़ाका। भोसड़े वाले उस्ताद बन जाते हैं, कौनो चीज खाए पिए की व्यवस्था करिए ने। दिन भर घाम खड़ा कराए करे रही। सारे अगर गरियौते बुदबुदा गिरौते जने हम ना सुनित, इतना तेज से बोलत है, हम तो सोच सुनत है। तो सुनाइन भी तो बोलत है। अपना कोतड़ा खोद के बैठा है कोतड़ा में, हमसे घामे में खड़ा है, कम से कम हमारे बारवा के ध्यान देता, ई कटे होते कैसे गोड़वल जाए। कटवाई दी यार, औ कोतड़वा थोड़ा से कह रहे, थोड़ा अंदर खोदे के तौने तो हूँ से थोड़ा बहुत अरिये अरिये बैठ लेता, हम बीच में बैठी। तू सब यार, ये तो बहुत कामचोर आदमी है यार, जब खाए के कुछ रहे। खाए पिए व्यवस्था ना हो तो भोसड़ा वाले, तो कहाँ से खोदी हमसे? पेटवा में कुछ रहे तब न जीव रहे। अरे तो हम अउ सारे वही दिन से भूखा पड़ा है न रे। आज तुरंत व्यवस्था तो हम कहीं देबे, चाहे जहाँ से समझ ले तोर व्यवस्था होइन गिरे, हाउ एक ठे माल आवत न। मेहरारू भोसड़ी वाले होके माल ना कहते नु, मेहरारू हो गई। एहर आउ। एहर आउ। एहर आउ। उहई माल है, उहई माल है, उ पैसा वैसा तो ले ही होई न रे। तो माल भाई कि नाहीं माल भाई? गहना गुरिया देख पहिने बा कि नाहीं पहिने बा? भाई उ, माल भाई। एक बार बार का हमें मार, चनुक मारा। एहर आउ। जना लगत है हम कुछ करी ना पाइबे, लोगन के भरोसे है नदी गाड़ा कुल बहुत नीच है। चलत ही तो अपने नैहरे ना जा पाई, काहे अकेला जाई? कहाँ आई गए, कुल जंगल जंगल देखात ह। ई वाला रास्ता धइके जाई कि ई वाला रास्ता धइके जाई, समझी ना आवत ह। इहे वाला रास्ता पकड़ के जाई हम। अरे मैडम जी, अब रुकिए, रुकिए, बहुत तेज धूप है मैडम जी। अरे मैडम जी, जंगलवा में कहाँ लेके दौड़ा रही हैं, मेरे समझ में नहीं आ रहा है। अरे वो जौन तीन ठे चोरवा ना हन, डाकू हन ना, वो मतलब जितना मनई आवत है सबके बहुत परेशान कइला है, उन्हें पकड़े भी जा। अरे मैडम जी, काहे अपना जनवा और हमारा जनवा आप प्रॉब्लम में डाल रही हैं? और साले इतना खतरनाक है कि तुम्हारा जनवा तो लेंगे, साला हमारा भी ले लेंगे। कम से कम, हमसे खतरनाक है? आपसे खतरनाक तो नहीं है, लेकिन है। मैडम जी, ये बोल रहे थे ना, ये हमारा ये बटनिया उटनिया कब लगेगा? थोड़ा सा पैसवा दे देती तो लगवा देती। आज पैसवा प्रमोशन होई दा तब देबै। पता नहीं कब आपका प्रमोशन होगा हमारा। उल्टा सीधा ज्यादा करना ना सुनावा करे। अरे मैडम जी, हम का बोले? प्रमोशन। हाँ, वही चीज, ये अब का करें, आपके जैसे पढ़े लिखे ज्यादा नहीं है ना, नहीं तो आपका पद भी तो हम ही ले लेते। चला, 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 आगे चला, देखी। थोड़ा आराम कर लेते ना। कल तब छा हो, तनका आराम कर ले। लेकिन हो सकता है अंधेरा हो जाएगा तो और प्रॉब्लम बढ़ेगा। एक काम करिए, आप चलिए। लेकिन ज्यादा जंगल में मत जाइए मैडम जी, नहीं तो दिक्कत हो जाएगा ना। जब ड्यूटी हो निभावे पड़बे करे ना, जंगल हो चाहे थुआ हो। अरे साला, ऐसा ड्यूटी का, पुलिस अक्सर लेट में पहुंचते हैं ना, तो हम भी लेट में पहुंचेंगे, नहीं तो साला अगर उधर डकैत से नहीं बचेंगे तो उधर शेर खा जाएगा। आपको पता है नहीं, ये चंबल से खतरनाक जंगल है। हमको संभाले, चला। शेर आएगा तो हम पीछे हो जाएंगे। हाँ, चलिए, ये काम करिए, आप आगे आगे चलिए मैडम जी। हाँ, चलिए। सही तो रस्तवा ना भुलाई जाली, कुल जंगल जंगल पड़त है। लगत है रस्तवा सही में भुलाई जाली। हाँ, रुको। का रे, तुन्हन केतना में पेट भर गया कि नहीं? इनके खाए खोए का उस्ताद? यहीं आओ सारे। ये बताओ सारे, खाए के खात हई हम? कि जौन देख पहिने उन्हें कुल मिल जाए कि नहीं? हमन डाकू है, डाकू। तो हम का करी, डाकू है तो? लेकिन उस्ताद, ये तो तोसे डराते नहीं, तोहार खौफ हो बात नहीं आए। अरे, तो किधर तूने ना डरवाओ तनी से, तनी हफो बनाओ सारे। ए, डरा हो, डरा। काहे डराई? अरे, ये तो बहुत, चकुलिया ही करता ना। ये तो बहुत ढीठ लागत भी है। निकाला ना डराए वाला, काहे डराई तुम लोग? ए, पकड़, पकड़, हाथ पकड़, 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 सारे ले चल, जंगले में उठा ले। उठाओ, जंगले में ले चल, जंगले में ले चल, ले चल, जंगले में ले चल। कैसे न दही रे कुल? ले छोड़ ले, बैग निकाल। छोड़ दे, अच्छा। घरे से झगड़ा कई के आली, खुदा दिया, में बोला मत। यहाँ आओ, यहाँ आओ। तो ना, एक काम कर सारी, उठाओ इस मन ही ना, जंगले में उठा के ले चल, ले चल, ले चल। अरे सारे हमके ना, वो निकल गयो, ओके पकड़ सारे, ओके पकड़ तो सारे, मूर्ख है साथ, चूतिया है सारे, हम हुआ बताई। घरे से मूड खराब है, ऐसे नहीं। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। छोड़, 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 तनने आ गया, छोड़, छोड़। ए, रुक तन, ऐसे ना रही ना। रुक, अब हमार कला देख तनन। कौनो असर ना पड़े। ना असर पड़ता? ना। रुक जी। अरे, ये तो उन्होंने सियारे में ती मुंह बनाई का नाचत है यार। सही बात यार उस्ताद, तू डरवावत है कि नाचत है? अब तक सारे पकड़, पहले हाथ पकड़, पकड़ पहले हाथ, हाथ पकड़। सारे नहीं थे, अब तक हम सोचे रहे सिर्फ सामाने लूटब। अब एक काम करे, नहुक ले चल, लूट लेंगे इनको भी। चल ले चल सारी, ले चल जमानता, ले चल, चल। लोग समनिया चाहे ना, रुका हम देत है ला। हाँ, तो कब्बे से ये कहा था ना, जैसे कहता हूँ, बैगवाई पूरा सहित दे, बैगवाई, रुका हाँ। देत है, रुका रहा। बैग सहित पूरा दे। ए, मोबाइलिया ले ले। मोबाइलिया चाहे, मोबाइलिया चाहे, मोबाइलिया। रील बनाई मोबाइलिया से। रील, हाँ, रील वाला जमाना बा, सर। रील ओल ना बने, मोबाइल ना यार। अरे सर, रील, वीडियो, रील बनाई, छोटा छोटा, वीडियो हाँ। बनाई। सर, सर, मोबाइल ले लेबा, हमने कुछ ऑर्डर कर दियो, खानवा आई के। हाँ, हाँ, मोबाइल नहीं, रील बनाई ना, तो ले, ले चल, ले चल, ले, ना मन ही, ले, ले मोबाइल, मोबाइल ले, मोबाइल ले। चल, सारे आज हम मालिक नहीं रे, हट, चला बे, हट, सारे पीछे, पीछे आओ। राम राम, कैसे बच गए जना, इज्जतिया तो बच गए, बहुत सामान आई जाए, कम से कम इज्जत बच गए, बहुत। इतना नहीं कुल मिला। कहाँ जंगलवा में लेके जा रही हैं आप, समझ में नहीं आ रहा है इतना जंगलवा में। अरे मैडम जी, आप मिल गए, बहुत अच्छा करू मिल गए। का हुआ, तुम आप जंगलवा में का कर रही हो जी? अरे झगड़ा करे रहे, चली आए, सास ससुर झगड़ा कई के नैहरे जाते। पकड़ के थाना में बंद करे खाओ। हाँ। सास ससुर को? ससुर के? नहीं, हाँ। चोरवा के। किसन चोर? वह तीन ठे डाकू रहे ना, कुल हमार सामान छीन ले गया ना, अब घरे बहुत कहाँ मिले डकरुआ? वह जात रहे नरवा धर के। अरे तो आप ये जंगलवा से काहे को आ रही थी? हमको रास्ता नहीं पता था। हाँ, रास्ता ना पता था। गुस्सा के मारे निकल गए घर तब से। तो चलिए बता दीजिए, हमारे मैडम जी अगर उसको पकड़ लेंगी ना, तो मैडम जी का प्रमोशन हमारा भी हो जाएगा। हाँ, वही पर, का, प्रमोशन। वो जो है, चलिए, चलिए, नहीं भाग जाएंगे। चलो मैडम जी, मैडम जी। चला, पकड़ा, चला। खाली चलो। मतलब समझ छोड़े ना, कोनो दिक्कत ना करे ना। नहीं, अच्छा, पूरा चल। मोबाइल, पर्स, कुल छीन ले गए। चलो, चल, चलो, सामान बहुत खतरनाक है। हाँ। अरे, चला, समझ दिवा दे, सीधे चला। हाँ, चलो, चलो। हाँ, तो तोरो कुल छोड़ लिया। अरे, नाही आवा। अरे, चला, हम सब हई ना, चला, डरा घरे जाई ना। हम चल थई ना, चला, चला। ए उस्ताद, आज हमका पैसे चाहे, इतना दिन से वैसे ही खटावत है ना, वैसे गाड़ी पीछे खाली टहरावत है। आज हमका 5000 चाहे। हमहू के पहले, 500। पहले नीचे बैठ सारे, लमे बैठ। उस्ताद ही रे, इज्जत दे सारे। कोनो तकबे झकबे ना, हम ही निकालब पहला। हई का चीज है जी? ले जी, ले जी, ले सारे, ते ले जी। एमन कुछ ना, ले। हई रुक रही। हई यही के तो इंतजार रहा सारे, यही के देखे भी तो तरसत रहे आँखी, एकदम पागल भई रही, जान बेचैन। छू ना करा कर सारे, छुआ जिन करा करते सारे। हम उस्ताद ही, ते उस्ताद है साले। हाँ भाई, नहीं छुए। हाँ। देख ले पहले बकायदे से, तै भाई मत देख सारे, तोहू मत देख भाई सारे, हमके देखे दे। तै के 500 चाहत रहा ना? 5000। काय, काय? 5000, 500। 5000 के मुँह देखे है। सारे मार के एक गाल चटका मारा बे गाले में, छपे हैं गाले में। सारे लतखोर। तै के चाहे, 500 चाहे? हाँ, हाँ। हाँ, 500 चाहे, ले पकड़ सारे। और 500 तै के चाहे। ए भोसड़े वाले उस्ताद, 5000 दे। अच्छा चल सारे, इतना मान, इज्जत से बोलत है, ले ले, आओ ले ले। अब मैडम जी, प्रमोशन आज हो जाए। भैया, हम कुछ ना करे, हम कुछ ना करे। पकड़ा, पहले पकड़ा। हाँ, पकड़े। ए, बात सुन। का रे? कोनो ऐसन जेल ना बनी हौ जौने में भगाई के रख सके। यार, हाल मैडम जी, ये चुराए। ये रहा। पर्स ला, अपन पर्स ला। का रे? मेहरारून के ऊपर हाथ ना उठाए इज्जत से। अब मेहरारू ना हे मैडम जी, हे मैडम जी। चक्कुया करी का हमने आपन? का? चक्कुया। बंदूक ले आई पहले, चुप। हे मैडम जी, ई कहत रहे ना, एकर बरवा बहुत बड़ गर है, चल तू पहले कटवाई दे तू। नहीं, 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 नहीं। मातन के, मेहरारू ना डरता ना? डरा, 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 डरा। दे पैसा। डरा, डरा, डरा। दे। पैसा ला, कुला, पैसा ला, पैसा ला। ला, तू पैसा ला ता। एहर आवा। ए बगल तू आवा। एहर आवा। एहर आवा। ए, पैसवा देखी कहीं नोट हो। ए, मैडम जी, हम कहाँ गए? मैडम जी, अबे एक मिनट मैडम जी, थोड़ा हमहू दे दे, मैडम जी, कम से कम कुछ पैसा हमहू दे दे। जान तो हमारा लड़का बच्चा है। पैसा के चक्कर में चोर भाग गए। भाग गए। अरे बाप रे, मैडम जी, पकड़ो जल्दी। ए, रुक रे। अरे मैडम जी, गोजिया, गोजिया हमार। धरा, ए मैडम जी, धर रे, ए, रुक रे। अरे राम रे, रुक रे। आओ मैडम जी। अरे, रुक, कहाँ भागत है रे? कहाँ भागबे? हाँ, पकड़ा मैडम जी। का तू इनाम भागत ही? हाँ? भागत ही। हाँ? कहाँ भागबे रे? मैडम जी, हे हुक पकड़ा, एके पकड़ा, हम इन्हन बड़कन के पकड़ा। ए! बड़कन के। ए? तू का पीछे पीछे, तू जा अपने घरे, जब पैसा वाली हुआ। अरे, तोहे पैसा लगा, इतना मिल गया, तब तोहे पैसा। सरकार खुदे देते, तोहार काम है का? सरकार पगार के थोड़ी लेता। बड़ी गजब मेहरारू तू तो हऊ। पैसा दे दे। हाँ? तोहार हमने दे, ए मैडम जी, हमार दियो आवत हऊ। ए, तू थोड़ा। गजब मेहरारू हऊ। अब जा, पैसो मिल के तोहार ना। अब जा, खेला। चले तो, हाँ, चल। चल तो, चल, अरे, ए मैडम जी, ना, बड़ा, बड़ा लंबा है, बड़ा लंबा है। हाँ? थोड़ा सा कमरे लेके अब जेल में बंद कर, देखत ना है का पहिने ही? अरे मैडम जी, ये देखा, पुलिसो वाला वर्दिया चुराए हवी। चुराए ना, आई पाए है। और ये मार, मार मैडम जी, मार मैडम जी। अरे चल। अब ए मैडम जी, चला जेल में। अब तोहर प्रमोशन हो जाए पहले, चला। चला जल्दी। अरे अरे मैडम जी, मारा जी, मैडम जी, बेइज्जती जिन कर। चल, चल। ए, चल। ए, कल चला मैडम, तू अगवा, अगवा। हाँ, चल, चल तो ना। ए, ए साहब, ए साहब। हाँ? ए सुन। का सुनी, चल तो ना, चल। ए साहब, हाँ। सुन, ले, ले, ले दे, काम खत्म कर लेता है, ए साहब। हाँ? ले, ले दे, कुछ काम खत्म कर लेता है। ओ नहीं, वो मैडम जी हमार जात ही ले दे कि नहीं, बाद में कहे होता तो ए उस्ताद, हाँ? इनका चलते ही लपेट देवा जाए। का लपेट देबे? एकरे पास बंदूक बा। ए, हट, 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 ए, ए, पैसा नहीं। ए, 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 ए साहब, ए साहब, ए साहब, ए साहब। हाँ? तोरो लड़का बच्चा होइहैं, बीबी होई, मेहरारू अलग से होई, गर्लफ्रेंड अलग से होई, अब माल दू चार ठो पटाए होबा अलग से, एका जेबो में धइले खर्चा। हाँ, सही कहा तो। लेकिन नहीं, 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 नहीं। ए डाकू साहब, एक जाए बताई तो है, हमरे मैडम जी के प्रमोशन हो जाए तो है सबके ना छोड़ देब हम। हम तोहार प्रमोशन करवाए देबे। हम यहीं रहा बारी बगल चुराए चुराए खूब देब, खूब पैसा तोहे देब और कमीशन रोज देवा करब। तू हमें यहीं आरी बगल छोड़ देबा, हम रोज लूटब, आधा तोहे देब, आधा अपना लेब। सही रोज देबे ना? रोज लाइब पकड़ पकड़, आधा तोहे देब, आधा हम लेब। गहना लूटब, आधा हम लेब, आधा तोहे देब। आधा आवत है मैडम, हमें मार के तनी ठेल दे तो ना एक झापड़, हाँ, छोड़ा, भागा तो ना, भागा, मैडम जी आवत है, वो मैडम जी आवत है, भागा तो ना। हाँ, साहब, एक भागा, हाँ, मार के। एक मिनट, एक मिनट। अरे सारे, हमन के मारे से बाल भर मार जाए। हाँ, हाँ। का? हाँ, हाँ, हाँ। ए, मैडम जी बचाओ, अरे भाई, अरे मैडम जी बचाओ। अरे सारे तना सिलम मारत है, सारे। अरे, अरे, ए, मैडम जी आवा, जल्दी आओ मैडम जी, अरे जल्दी आओ, जल्दी आओ, भागिन। ए, रुक रे, रुक, रुक, रुक। ए, मैडम जी, वो भागन। अरे, ए, रुक रे। अरे मैडम जी, हम्मै जिन पकड़ा। अरे, बड़का के ले आए, चल, ले चल, चला। अब तुम्हें तोके हम बतावत, चल। ए मैडम जी, हम का ना चाहत है तोहार प्रमोशन होइ जाए, अब का करी, भाग गए ते। उल्टा सीधा हमेशा दिमाग में आवत था, उल्टा सीधा हमेशा प्रमोशन। हाँ, लेकिन पक्का हो मैडम जी, ये दइया सारे भाग हैं ना, वो दइया पारी जरूर हम पकड़वाई, पक्का। एक महीने की तनख्वाह कट। ए मैडम जी, ऐसा जिन करा, मैडम जी, ऐसा जिन करा।